का जिज्जी, सब्जी उब्जी तो इतना महंगाई के बाटे, का बतावा, एकदम आग लागे बाटे। इतना महंगा सब्जी कैसे खाए मिली? सही कहत बाटी बच्ची, मने इतना महंगा सब्जी खरीद के खाए के पड़े ना, तो पता लागी ई महीना भरे में आदमी कंगाल होइ जाई और रोडे पर निकल जाए के पड़ी। इतना महंगाई दादा रे दादा। अरे काहे नाई बोलत बाटी जिज्जी कुछ? अरे कुछ तो बोलो। इतना महंगा सब्जी खरीद के लेके आवत हो, इतने सब्जिया कुछ साल पहले खरीदती हो ना, तो आधा आधा रुपया ना लागत, और ऐसे ढेरे मिलता सब्जिया। अरे हम काव बोली भौजी लोग, काव बोली? तोहरे लोग खाली सब्जिया के महंगाई देखत बाटे हो, और अपने अपने मर्दन के कमाई नाई देखत बाटे हो कि हमार मर्द पहले कितना कमात रहा, अब कितना कमात बा। तनिका भर सब्जी, आलू, गोभी, मटर, टमाटर महंगाई का हो गए, और तोहरे लोग का छाती फाटे लाग एकदम से ना। अरे सब सोचत है कि हमार कमाई बढ़े और ओकरे बाद ये और कौनो सामान का रेट ना बढ़े। हाँ? पहले हमरे मनसेरू ई महीना का 10,000 कमात रहे, अब महीना का 25,000 कमात है, तो थोड़ बहुत महंगाई महंगाई गए सब्जी उब्जी, तो कौन बगदी बाटे हमें, एका बताओ तो हमें। अरे समय के साथ साथ कमाई बढ़त है तो महंगाई भी बढ़ी, एका सब काहे नहीं सोचत है? इहो तो दिमगवा में लेके आवे के चाहिए अपने अपने। और अगर जो इतने महंगाई लागत है, इहो न खरीदे के जियरा कहत हुए, तो अपने आजा बाबा पुरखा सब खेत बारी छोड़ के गए हैं। अरे वहाँ पे अगर जो अपन कुछु लेके जाए के सरपुतिया भिंडी कुछ गाड़ दियो तो हो जाई, लेकिन का करें, करे के जियरा तो केहू का कहते नहीं है। और जब मोले खरीद के खाए के बाय, तो काहे एका बैठ के रोना रो कि महंगाई, महंगाई, महंगाई। अरे भागो भला बा जिज्जी, पिछले सलिया गाड़े रहन हम, भिंडी बैठाए रहन, सरपुतिया बैठाए रहन, मुरई बोए रहन, काव काव नाई किए रहन। जितना हरियर सब्जी हुअत है, उतना हम कुलिये कइ डारे रहन। लेकिन एक्के दिन हम नाई जाए पाएन खेतवा में देखे ना, पता लाग हमार पूरा सत्यानाश होइ गए। छगड़ी चरिन की बड़ैला चरिन की बैल गोरू चरिन, काव चरिन ना, हमरे तो कुछ यादे नाई है, और ना हम कुछ देखिन पाएन, ना हम कुछ जानिन ना पाएन। गाँव वाले हमसे कुछ बतइबे नाई किहिन। बस काव किहन ना जिज्जी, वह खेतवा में फुल पानी भर के आ एक बोरा यूरिया खाद डालवाई दिए रहन, ताकि जल्दी से तैयार हो जाए और अच्छे से तैयार, ताकि हम तूर के लेके जाई अपने घरे सब्जी बनाए सकी। और ओकरे 3-4 दिन बाद जाए के जब देखित बाटे, तब पता लागत हमार खेतवा पूरा सफा चट्ट बाटे। अब कवन जानवर चरी गया है कहिया, भगवान ही जाने। हाँ? अरे भौजी नहीं के, पूरा भर के पानी और ओकरे बाद एक बोरा यूरिया खाद ही डलवाई दी, वह खेतवा बढ़ जाई कि रही? और कहत बाटी कोनो जानवर आए के चरी गए, इतना खाद किए डारत है, हमें बताओ। अरे एक आध तसली खाद लिहे होती, लेके जाए के छीट दिए होती, वैसा थोड़े का पानी भर के, फुल पानी भर दियो, एक बोरा खाद छीट दियो, गए वही में कुल गले एकदम सना। और कहत ही कोनो जानवर चरी गए, कोनो जानवर नहीं चरी गए, तहार बुद्धिया जौन है ना, तहार दिमागवा जौन है, ऊ चरी गए। बा जिज्जी, तुहू पता नहीं कान का हमही कहिया बोलत बाटू। बूढ़ा से नहीं है बतिया बताएन है, तो बूढ़ा हमरे ऊपर चिल्लाए लाग रही। और तुमसे बताएन तो तुहू चिल्लाए लाग बाटू। अरे ऐसन कवन गलती हम कइ दियन ना, खाली खदिया पनिया तो भरन ना डायन ना। अरे भौजी नहीं के तहार करतुतिये वही मेर बा, तो के नहीं बोली तुहे, सबही बोली। अरे सब आपन अगर जो बेरहा बारी लगावत है, सब्जी उब्जी बोवत बैठावत है, तो हमें बड़ा ध्यान से काम करत है। जौन कुछ भी छोड़त है, नाप तौल के छोड़त है। अरे तू तो नट्टी बराबर पानी भर दियो और बोरा भर लेके जाके खाद डाल दियो, तो खेतवो कहिया जानत होई कि हाँ आज कौने पागल के हाथे हम पड़ गए बाटी। अब हम का करी, हमार खेती इतना खाले है, इतना खाले है कि का बताई, राम जाने अगर जो हम कुछ बोए बैठाई दी ना, तो यक्को छटाक हमरे हाथे में ना लागे वाला है। यही के नाते का करी थे, वही मोहरवा पर तीन चार ठो कोहा बनाए कहिया, लहसुन वहसुन, धनिया के पाता वाता, अपन प्याज व्याज गाड़ दी थे, होई जात है अपन कुछ खाए बनावे लायक। अरे का हो ललिका, तोहरे मनसेरू तोहरे पिछवा आके खड़ा बाटे, दे नाई सकत बाटू झउआ बा, दे दियो सब्जिया लेके जाए घरा, का करिहे आखिरकार? बा जिज्जी का बताई, हम तो जानिन नहीं पाएन कि ये हमरे पिछवा आके खड़ा बाटे। और एनहु भला भाई कुछ बोलबो नहीं करिन कि हाँ हम आके खड़ा बाटी कि नहीं खड़ा बाटी। अरे ले तो नहीं सब्जिया, का खड़ा होके ताकत बाटे हो? कब्बे से नहीं मुड़े पे लिए गरुआत बाटी हम, मने यहाँ नहीं कह सकत हो तू कि ला सब्जिया हम पकड़ ले आई। अरे यार, तुहू पता नहीं का निकाल एकदम सना, केहू कहि दीसी, तो तू एकदम पिंड पड़ जाती हो। अरे, सब जने लिहे बाटिन मुड़वा पा, तुहू लादे रहो। काहे हमरे मुड़े पे लादत बाटियो? हम जात बाटी कौनो दूसरी ओर, ठीक बा? और तू घरे लेके जाओ, सब्जी उब्जी बनाए रहो मस्त। ऐसन कहाँ जात हो भैया? मने हमरे सभी बजरिया में से लाद के लेके आइत बा मुड़े पहिया सब्जिया, और तू तनी सा दूर बचा बाटे, घरा लेके चला जाबो तो कुछ होई जाई का? बात ऊ नाई है मोटका बहिनी। अब बताओ, तोहरे तीनों जनी साथे आवत बाटे बजारी में से सब्जी लाद के मुड़े पहिया, और अब्बे अगर जो हम अपने मेहरारू खाली खाल लेके चला जाब सब्जी ना, और तोहरे दुइ जने लादे अइबू मूड़े पा, तो तोहरे दुइ जने का ठीक लागी? मेहरारू हमार खाली मूड़े चली एकदम से ना, तो यही नाते तीनों जने साथे लइके जाओ। अरे तो ए मोटका बहिनी, तुहसे एक बात पूछे का रहा, दिवालियो आई के बाटे, 7-8 रोज दिवाली में बचा बाटे, तो का बनवारी भइया कहाँ अइहैं कि नाहीं अइहैं? मने बताओ, ई कितना टाइम होइ के बाटे उन्हें गए, ई दूसरा दिवाली हुआ, अगर जो नाहीं अइहैं अबकी दिवाली में, तो समझ लियो कि दुई दिवाली में वो घरे नाहीं हैं। अरे ए भइया, का करी, फोन लगाए लगाए कही तो है, दिनों रात एकदम से ना कचुआए रही थे कि चला आओ, चला आओ दिवालिया में अबकी। जब उनके माई आवे दिए तब ना पिंड खाई लिए थी एकदम से ना, जैसे सुनत बाटी कि हाँ मोटका बलावत बाटी घरे वन्हा। अरे तो जिज्जी कमाई के चक्कर में आपन घर परिवार छोड़ दिए, नात रिश्तेदार छोड़ दिए। अरे जौन आपन तर त्योहार हुआ था, उ तो लड़कन बच्चन के साथे मनाई लिए। और दुनिया देखते बाटू कब का हो जाए, कौनो पता नाहीं बाटे। तो जितना मर्दे के साथे अच्छे से रह पाओ, उतना रहो, केहू के बाती में हियाँ ना आओ। अरे बूढ़ा तोहरे कहा थी एक चक्कर, कहा दियो अपने किनारे बैठ के यहाँ, बलाई लियो दिवाली में अबकी और साथे दिवाली मनाओ। अरे हाँ बहिनी हाँ, अगर हमरे बूढ़ा के जानत होती हुई तो ऐसे ना बोलती हूँ। बूढ़ा के सथवा हमरे 2-4-10 दिन रहा हुई तो पता चल जाई ओकरे बाद कि हाँ मोटका रहत कैसे ही, मोटका झेलत कैसे ही, मोटका सहत कैसे बाटी। बड़ा तपस्या गारे उनके सथवा रह मिलत बाटे, नहीं तो अबलिक कब का ना हम अपने नैहरे रख ले होई। ई बात तो एकदम सही कहत बाटू जिज्जी तू, एकदम सही कहत बाटू। मने बगलिए तोहरे हमहू रही थे, देखी तो दिनों रात तोहरे बूढ़ा के चलावा और तोहरे बूढ़ा के बोली भाषा, हम कौन मेर के वो बोलत ही, कौन मेर के उनका करतूत बाटे। अरे भगवान सबका बूढ़ दिए, लेकिन तो इनके जैसन बूढ़ा केहू के ना दिए। जौनी मेर के बूढ़ा मोटका के दे दिए बाटी, लागत बाटे कौनो जन्म में मोटका तू पाप वाप किहे रही का? हमहू का लागत बाटे वैसे पाप वाप किहे रहन, पाप ना करे होई तो आज काहे कहीं एह मेर कहीं झेले के पड़ते। चलो बहिनी चलो, बहुत होई गए, अब बहुत होई गए बतकही, नहीं तो अगर जो अब्बे बूढ़ा लोग जान पइहैं ना तो केकरे घरे का समाई जाए कौनो पता नहीं है। जाओ जाओ ललिका तू जाओ, जाओ हम आइत बाटे, बस संझा ले आइब। अरे वह दिवाली वाली कहिया लक्ष्मी जी के पूजा उजा बैठबे बाटे तो वहीं जात रहन, थोड़े काम बाटे, ठीक बा? और लड़कवन खत्ती कुछ लिहू बा खाए वाला कि नहीं लिहू बाटे? का लेब लड़कवन खत्ती हम हो, का लेब लड़कवन खत्ती? इतना कुल्ले पैसवे दिहे रहा कि पूरा बजरिया खरीद के लेके चली आइत बाटे। यह इतना सब्जी खरीदत भरे में आई, 1 रुपया बचा नहीं बाटे लगे हमरे। का लेब लड़कवन खत्ती? चुप्पे मारी लेके चला आयो कुछ। अरे यार, तुम्हें इतना रुपया दिहन ना, इतने रुपया में यह इतना सब्जी लेके आयु बाटे। हम जात रहन बजरिया आई, 200 रुपया में हियाँ बोरा भर सब्जी लेके चला आवत रहन, और तुम्हें 500 रुपया हम दिहन बाटे, 500 रुपया में हियाँ झउआ भर सब्जी लेके आवत हो। महंगाई नहीं देखत बाटो, एकदम आसमान छुए बाटे, कितना महंगाई बाटे। और का कहत बाटो, बोरा भर सब्जी लेके चला आवत रहन, कहियो देखे नहीं बाटे हम कि तू बोरा भर सब्जी लेके आए हो। अब बातें बहुत बड़ी बड़ी करता हो। अरे का मोटका जिज्जी, तू बड़ी बड़कवा रही हो, तू नाई बजरिया में समझाए पावत रही हो कि कितना महंगा सब्जिया बा, कितना महंगा सब्जिया नाई बाटे। अरे इतना महंगा सब्जी खरीद के खाए के पड़ी तो कंगाल हो जाए के पड़ी हमें, कंगाल एकदम से। अरे का समझाई भैया, का समझाई हम? जब से हमार शादी ब्याह भय बाटे तब से हम बाजारे वहाँ सब्जी खरीद के लेके आई थे और महंगाई सस्ताई कुलिये देखेन बाटे। अरे समय के साथ साथ ही आदमी के कमाइयो तो बढ़त है, वही हिसाब से सब्जियों के रेटो बढ़ी गए तो कौन बगत भय? आज से 10 साल पहले तू 5000, 6000, 10,000 कमात रहो, और आज 20,000, 25,000 कमात हो, तो कौन बगत बाटे? नाई जिज्जी, यहो बतिया तहार सही बाटे। आज से 10 साल पहले कहाँ हम 10-12 हजार रुपया महीना कमात रहन, और कहाँ आज हम 26-27 हजार रुपया महीना कमाइत है, तो हमरे कमाई में तो फर्क पड़ा है। तो जाहिर सी बात बाटे, जब कमाई में फर्क पड़ा है, तो अपन महंगाई में फर्क पड़ी कुछ ना कुछ ना। लेकिन ई बतिया सब काहे नाई सोचतीन जिज्जी? कुछ लोग हुअत हैं कि अरे महंगाई, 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 सरकार एकदम महंगाई डारे बाटे, एकदम जू खाई लेत बाटे, भिखारी बनाए के छोड़ी, ऐसा वैसा, ई ऊ फलाना धमाका, काव काव नाई बोलतीन की है। लेकिन एका केहू के पता ही नाई रहत है कि आज कमाइयो तो आपन देखो, काल के डेट में जे 200 रुपया कमात रहा, आज 400 कमात है, एका नाई केहू देखल बाटे। आज के 10 साल, 15 साल पहले जब 5000 कमाए के तरसत रहा, आज वह आदमी 25,000 कमात बाटे, तो केहू एका नाई देखत बाटे, एका नाई केहू देखत बाटे। आज से 3 साल पहले हम बेगारी करे गए रहन टाइल वाले काम में, 400 रुपया मिलत रहा, और आज वही काम में 700 रुपया मिलत है एक दिन के। तो बताओ कौन ठीक बाटे, कैसे नाई, कैसे सब कहत महंगाई? अरे ए भैया, केहू सोचे और चाहे केहू ना सोचे, हम और तू सोचित बाय, बस इतना बहुत बड़ी बात बाय। हमरे तोहरे जैसन जने कितना जने सोचत होइहैं यह बारे में हियाँ, तो ज्यादा ना टेंशन लियो। अब सब्जी लेके घरे चला जा, हमरे सबे खाना पीना बनावे के बाटे वहीं। हाँ जिज्जी, सही है कहत बाटी तुहूँ, तोहरो बतिया ठीक है बाय। तो भैया, बाबू, बहिनी, आपन लोग महंगाई के बारे में सोचो तो कमाई के बारे में भी सोचो कि हमार कमाई कितना है, फिर सोचो महंगाई कितना बाटे। तो वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करके जरूर बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे ना भूला जाए। साइड में बेल आइकन घंटी है, वहू का प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।